आज हम आपका बतावे जाइत है। कृष्ण भगवान भी गीता मा कहिन है कि अर्जुन, त्वया चापी और मया चापी, तुम भी चाय पिया और मैं भी चाय पीता हूँ। तो चाय पीना चाहिए। चाय पीना चाहिए, चाय कोई खराब बात नहीं है। और अगर मौका पाई जाओ तो चाय बेचबो करो, अब बेचब और बढ़िया है, काहे से हजारों लोगन का पिलई हो, और अगर अपने पियो तो अपने पी के रह जियो। तो चाय पिए के तो चाही। चाय कौन में रोग पिए के चाही? गर्मी हो या सर्दी, हर मौसम में यहाँ चाय पिया जात है। चाहे कड़ाके के धूप होए, चाहे सर्दी होए, चाहे गर्मी होए, चाहे करकर करकर पानी बरसत होए, तो सब में चाय पिया जात है। चाय का एक अलगे महत्व होत है। तो चाय कौनो कई कैटेगरी के होत ही, काली चाय, दूध वाली चाय, नींबू वाली चाय, अदरक वाली चाय, तुलसी वाली चाय, इलायची वाली चाय, मसाला वाली चाय, काली चाय, दूध वाली चाय, स्पेशल चाय, कड़क पत्ती वाली चाय, कुल्हड़ वाली चाय, टपरी वाली चाय, अलग अलग चाय, ये सब चाय के वैरायटी बताइत है। जो कृष्ण भगवान कहिन ना अर्जुन से कि त्वया चापी और मया चापी, तुम भी चाय पियो और मैं भी चाय पीता हूँ, तो शायद उनके जमाने में यक्के चाय चलत रहा होए। और आज के समय में तो तमाम तरह के चाय चल रहा है, चाय के कोनो बाते नहीं। तो इन सब के चाय के बाद में एक चाय और छूटत है, वो चाय है जराकुश वाली चाय। अब जराकुश का होए? जराकुश पौधा है, या पौधा हम आपका देखाइत है, देख लियो। जराकुश पौधा अभी आसानी से पावा जात है हर जगह, तोरे अगुआरे पिछुआरे, और जहाँ कहूँ अगर लगावा चाहत हो तहाँ भी लगाए सकत हो। एक ठोरे गमला में है पौधा लगाए लियो, नल के किनारे लगाए लियो, बड़ा बढ़िया आनंद देई। ओके पत्ती तोड़ के सूंघियो तो बढ़िया नींबू अस खुशबू, मजेदार, का पूछे। और चाय बनवावे के समय में है वहाँ एक पत्ती तोड़ के डाल दियो, अरे कौनो मसाला डाले जरूरत नहीं, और तोहर बुखार हड्डी से निकाल दिए। तो ये है वो जराकुश वाली चाय। और ये हर जगह आसानी से बढ़िया मिल जात है भैया। हर गांव में यहाँ ये मिल जाई तुहें, दो एक थोहा लाग होई जरूर, और ना लाग होए तो एका लगाए सकत हो अपने आगे पीछे, और बढ़िया बेहतरीन रहत है। गमला में लगाए दियो, और हम तनी के पानी वानी डाला करो, कुछ खाद वाद डाला करो, देसी खाद गोबर ओबर के। अरे डाई यूरिया ना डाई दिहो, डाई यूरिया तो बहुत खात हो, जहाँ देखो तहाँ डाई यूरिया भरा परा है। तो डाई यूरिया हम नहीं बताए थे कि डाई यूरिया खाए लियो। तो ये अदरक वाली चाय रहा, और अदरक वाली चाय पिए के बाद में यहाँ, अदरक नहीं, जराकुश वाली, जराकुश वाली चाय पिए के बाद में तोरे अगर हड्डी में बुखार पकड़े होई, पहले कहत नहीं रहे डॉक्टर लोग ना, डॉक्टर लोग नहीं है, गाँव में यहाँ लोग बतावत रहे कि इनके हड्डी में बुखार पकड़े है। अरे हड्डी में कौन मेर बुखार पकड़ लिया था? कोनो डॉक्टर से पूछ के देखो तो बताई कि हाँ, ये हड्डी कौन बुखार होत है जो हड्डी में है तोरे घुसरत है। अरे ये सब केवल एक बनाए लिहिन है, कहत है हड्डी में बुखार पकड़े है, महीन बुखार पकड़े है, निखौआ बुखार पकड़े है। तो ये चाहे जौन बुखार होई तोरे, चाहे हड्डी में बुखार होई, चाहे तोरे खौआ बुखार होई, तो चाहे तोरे मुँह में बुखार होई, चाहे खाए खाए बुखार पकड़त होई, कौनो मेर के बुखार होई, तो ये जराकुश वाली चाय पियो। और जराकुश अगर पहचानत न हो तो हम पत्ती देखावा है, नहीं या फिर देख लियो, पत्ती देख लियो, पहचान लियो, जराकुश हेर ढूंढ के लावा करो। आए पिए के बाद में तब फिर बतायो कि एके स्वाद कैसा है, और तोरे हड्डिया में बुखार पकड़े रहा तो निकारिस कि नहीं निकारिस। और गर्मी भी बहुत जोर है भैया। देखो, वीडियो बनावे के कारण हम पंखा बंद किए हैं, काहे से हमारा जौन वो लगावत रहे ना माइक, तो खराब हो चुका है। अब वो ओका लावे का है, अगर वो माइक वाइक लगाए लेबे तो चाहे पंखा उंखा चला करे, कोनो फर्क नहीं है। पंखवा अगर चालू किहे रही तो आवाजिए न सुन पउतू, तो चाय पिए वाली तो बातें बड़ी दूर रहा, चाय कहाँ से पई हो? तो कृष्ण भगवान के बात के ध्यान रखियो कि अर्जुन त्वया चापी और मया चापी, तुम भी चाय पियो और मैं भी चाय पीता हूँ। तो जाओ भैया, आप लोग का जौन पसंद आवे, अदरक के चाय, कुल्हड़ के चाय, टपरी वाली चाय और जराकुश वाली चाय, नींबू वाली चाय, जौन पसंद आवे तो पियो जरूर, जरूर चाय पियो, क्योंकि चाय पीनी चाहिए। और अवसर पाए जाओ तो भैया चाय बेचबो किहो, वो चाय बेचब बहुत ठीक होत है। दुकान खोल लियो कहूँ, चाय जरूर बेचो। जय हिंद, जय भारत।